नमस्ते भैया। अरे देखें, हम सब कॉमेडी शूट करे आई गया है। सूरज, वाह भाई साहब, सीन रिकॉर्ड कर ली नहीं या देखा खरबूजा ले भैया, हम सब जाते खरबूजा खाबे। ई हम खरबूजा लाए, यही समझ ले, अखिलेश से चुराई के। अब वो जात हाँ बतावे उनसे, अब हमारे दुनिया के झगड़ा होए। देखे कहती है रिकॉर्ड करे रही, अबे सीन चेक होता है, सही है कि नहीं, कैमरा लाग है। सीन अब एक ही रिकॉर्ड करे, मामा बड़के हुए ही यहाँ, उनका सीन हो चुकी है, अबे ले चलते ही सीन लेबे और चलते आप सबको बिहाइंड सीन देखा हुए वह तैरता हाँ। चला फिर ब्लॉग में बना रहा है भैया। तू मार करवइया है। हम कहते हैं, मार देब ना, कहीं गोली एक नाचे लगे, भन, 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 समझे? समझे सही। चला ठीक है, कुछ लाए तो इन्फॉर्मेशन दे, आ जाओ खाए में, ठीक है? चला ठीक है। हाँ, दोस्ती से चले क्या ही? ठीक है। चलता ही। चला। बाय बाय। अपने घरे जाए, हमरे पिछवा कहाँ लाग रहा था तुम्हें? यूं यार, हमारा घर आ यार। वो फिर यार, बिगड़ो भी अपने घरे, हमका कहाँ न कहाँ घूमत रहते हैं। हम, हम, सही खटिया मार रही है। हम, हम। कट। निकरे लागेन तो। अरे यार, जब तक हम ना कान से मेरे सांड देने क्या था? कट कर। ये है कि यार, तहार खिरबिंजी खाए में मजा आई गया। कौन बा खिरबिंजी बे? अरे, वो जो तोरे ससुररिये से आया है यार। हाँ, वाह, सड़वाइन दे रहे तो बड़ा मजा आई है। ओम, ओम। गुर्राटे कट करा यार। हम गुर्राटे हम यार, वो डायलॉग में। ना, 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 हमको हियाँ ही कह, खटिया मांग रही है, ओम भाम। ये का बे? उ का कहा? कुंभकर्ण, कुंभकर्ण वाले। ई डायलॉग मारे के बाद कहबे तो।